जय राम, हम संक्षेप बरनवाल स्वागत करत हई अवधी प्रादेशिक समाचार में। आज के अवधी प्रादेशिक समाचार कुछ ये प्रकार से बा। वेस्ट उत्तर प्रदेश में टिकट करार सड़कन तक, दुई दावेदार जहर खाएन, तीसर तेल छिड़के से एह बार पैसा के सबसे बड़ा लगत बा आरोप। गाजियाबाद के हई खबर। उत्तर प्रदेश लखनऊ में सब्जी विक्रेता के सर में ईंट मार के हत्या, मोल भाव के लइके होए रहा विवाद। उत्तर प्रदेश भारत में आज मनाए जात बा ईद, 33,000 मस्जिदन ईदगाहन में अदा कई जात बा नमाज। लखनऊ में गले मिल के लोग देहन एक दूसरे के मुबारकबाद। ज्वेलरी के साथ साथ प्रॉपर्टी इन्वेस्टमेंट बिना शुभ मान जात अक्षय तृतीया, यह बार हल्के गहनन के डिमांड। आज दोपहर 12 बजे से पूजा के शुभ मुहूर्त। अतीक अशरफ के हत्या के लेके आतंकी धमकी, अलकायदा कहे हम बदला लेब, 7 पन्ना के संदेश जारी है। मेरठ में युवक के गर्दन काट के हत्या, मेरठ में लाश गांव में छोड़ के भागेन हत्यारे। उत्तर प्रदेश के 30 शहरन में आंधी बारिश के अलर्ट, प्रयागराज, हमीरपुर 42 डिग्री सेल्सियस के साथ रहा सबसे गर्म। जालौन, झांसी में बारिश और ओला देहेस गर्मी से राहत। एसआईटी के अतीक के शूटर्स के दुई मोबाइल मिला, हत्या के समय बैकअप बिना दुई मददगार रहन, असद के व्हाट्सएप ग्रुप से जुड़ा रहा एक हमलावर। अयोध्या में बस पे पलटा ट्रक, चार के मौत, 40 घायल। लखनऊ से अम्बेडकर नगर जात रही ई बस, 2.5 घंटा चला रेस्क्यू, मोड़ पे भय हादसा। श्रावस्ती हादसा, जहां सात लोगन की चिता जली, वहीं से रिपोर्ट। माई कहे पति चार बेटवन के खोई चुकी है, पचवा बेटवा ई दर्द कैसे सहे, यह बिना दूर रखे। ईद पे तुर्की और बांग्लादेशी टोपी सबसे ज्यादा पसंद कई जात बा। ईद के नमाज बिना युवन में बढ़ा विदेशी क्रेज। मार्केट में 2500 से 20,000 तक के बिकत बई टोपी। बीएसएफ में नौकरी बिना आज से करें अप्लाई। बेसिल और एनटीए भी निकाले बम्पर भर्ती। 18 साल की युवा एसएससी सीजीएल बिना कइ सकत हन अप्लाई। गोरखपुर में नाबालिग छात्रा से रेप, अकेला पाए घर में घुस गए पड़ोसी, शिकायत किहेस तो आरोपी ओकरे घर वाले पीटन। वेस्ट यूपी के मीट कारोबारी पुलिस के रडार पे, पूर्व मंत्री याकूब के मीट फैक्ट्री भय सील, शाहिद अखलाक के खिलाफ भी शिकायत। 43 लाख के लूट में बदमाशन के मुखबिर रहा पड़ोसी, झांसी में बताए रहा रोजाना लाख के माल लेके जात रहन सर्राफा व्यापारी, मुठभेड़ में चार arrest. GSVM medical college principal सरकार पे उठाएन सवाल, कहन 100 बेड के आईसीयू अस्पताल से वंचित कइ देहन, कब तक ई सौतेला व्यवहार होए? पब्लिक अप्रूवल रेटिंग में गिरा गोरखपुर पुलिस के ग्राफ, आईजीआरएस निस्तारण में भय सुधार, तो पीआरवी के नाम से नाखुश दिखी पब्लिक। अलकायदा दिए अतीक अशरफ के हत्या के बदला लेक धमकी, जांच एजेंसी हाई अलर्ट पे। कानपुर देहात में सिकंदरा में कड़ी सुरक्षा के बीच भई ईद के नमाज, ड्रोन कैमरा से होत रही निगरानी, प्रशासन नमाजियन के देहेस ईद के बधाई। उन्नाव में किशोरी से रेप के दोषी के 7 साल के जेल, उन्नाव कोर्ट 7 साल बाद सुनाए सजा, 50,000 के जुर्माना लगाए। नोएडा में फ्रेंचाइजी के नाम पे युवक से लाखन के ठगी, पीड़ित साइबर सेल में दर्ज कराए शिकायत, सोशल मीडिया पे ई-कॉमर्स कंपनी दिखात रहा विज्ञापन। सोनभद्र में पत्नी के नाम सुसाइड नोट छोड़ के लापता पति, हम तुमसे बहुत प्यार करी थे, अब जाए के पड़े, ऐसन लिखे, तलाश जारी। इटावा में आंधी और बारिश में गिरी पेड़ के डाल, महिला के मौत, बिजली के खंभा गिरे से गांव की बिजली आपूर्ति बाधित। चुनाव ड्यूटी करवावे बिना माननीयन के पैरवी, विकास भवन से जिलाधिकारी कार्यालय तक लागत बा चक्कर। उन्नाव में सफीपुर विधायक की गोली मारे के धमकी, एसपी के सीयूजी नंबर पे आए कॉल, फेसबुक पे भी डाली गई पोस्ट, लिखा जुलाई मारब दम होत बचाए ला। उन्नाव में के डिजिटल मैन ओम प्रकाश दिल्ली में होए वाले मोदी के मन की बात के समय प्रशासन के आयोजन में हुई हैं शामिल। इटावा में निकाय चुनाव के नामांकन प्रक्रिया जारी, भाजपा और बसपा नाय केस प्रत्याशी के घोषणा, सपा के प्रवीण कुमारी बनिन प्रत्याशी। बदायूं में ट्रैक्टर ट्राली बाइक के मारे टक्कर, युवक के मौत, साथी घायल, जुम्मा के नमाज के बाद खरीदारी करे आए रहन बाजार। अम्बेडकर नगर में मरीज से इलाज के नाम पे ठगी, बहरे से दवा लाई के अस्पताल में मांगेन ज्यादा रुपया, पक्का बिल न दे का आरोप। उन्नाव में कानपुर रिंग रोड निर्माण के कवायद शुरू, 52 गांव के भूमि के जाए अधिग्रहण, जल्द शुरू हुए निर्माण कार्य। इलाहाबाद विश्वविद्यालय में स्नातक प्रथम द्वितीय वर्ष के परीक्षा तिथि घोषित, 22 मई से हुए परीक्षा, वार्षिक सेमेस्टर के एग्जाम 25 से, इलाहाबाद विश्वविद्यालय जारी किहे शेड्यूल। ईद के चलते लखनऊ में ट्रैफिक डायवर्जन, शिया सुन्नी समुदाय के लोगन के आवे जाए के अलग रूट तय। अलीगढ़ में मेयर के टिकट बिना सपा में घमासान, कार्यकर्ता लगायन भेदभाव अनदेखी का आरोप, कार्यालय शुरू भय अनशन। आज के प्रमुख अवधी प्रादेशिक समाचार कुछ ये प्रकार से रहा। आपन अपनन के ख्याल रखें। अगर हमार पढ़ी न्यूज़ अच्छी लाग हो तो एक अपने मित्रन से जरूर शेयर करें। जय राम।